अम्मा, चला खाए ला दुई कवर। बहुत देर होती है। का भा, मुड़वा अबे ठीक नाहीं बा, पिरात है बा? अरे नाहीं बच्चा, हमार ना खाए पिए के जीव कहत है, बहुत मूड़ में दर्द है। दवइया खाएन तबो नाहीं आराम भा, तमाम तेल ठोंक दिउ तबो नाहीं आराम भा, न जानी काव भा है, का जानी काव लियाई गा है, बहुत जीव कचाना है, सिर सिर पिरात है, खाए के नाहीं मन कहत, मुँह डोलावे के नाहीं मन कहत, कोई से बोले बोलकारे के नाहीं जीव कहत है। एक काम करा, तनी के कुछ खाए के ना, तब दवइया खा अम्मा, तब्बे असर करे, खाली पेट दवाई नाहीं असर करता है, जानिउ कि नाहीं? बात माना करा हमार। बहिनी जानो भरे देती है बुढ़िया के कानवा। ई हमार देवरनिया ना बहुत ज्यादा ही पंचायत लगावत है, जैसे हमका एहर ओहर देखत है, चाहे बस बूढ़ा के लगे जाए चाहे ना जाए, लेकिन इस बूढ़ा के बगली दती रहत है, जैसे जाने एक बड़की जिज्जी कहूँ गए हैं, बस जुरते बूढ़ा के आगे पीछे लागे। अरे कौनो सेवा बर्दाश्त नाहीं करत, देखौटी करत है, देखौटी। अब वह हमसे नाहीं होइ पउत है, लेकिन आज हमहू ई सोच लेइन के दुइ जनी के बीच में जौन बड़ी एकता है ना, ओका तुरवाइन के दम लेबे, कौने भूल में बाटी है। छोटका, ए छोटका। का हुआ बड़की जिज्जी? अरे सुना, रसोईवा मा ना हम मिठाई एक ठो झोरा में कई के एक पौआ, आ बिस्कुट नमकीन धय आए ही। अब इनके बड़े जने के तोहरे दोस्त आवत हैं सऊदी अरबिया से, तो सऊदिया से कमाए के आए हैं, त इहे तनी नीक वाली मिठाई लाए हैं और बिस्कुट नमकीन, ओका केहू जनी खात ना जायो, बचाए राखे रहो, उनका चाह पानी दिए का होइ जाए, जानियो, इज्जत का मामला है, बात समझा करा। ठीक है बड़की जिज्जी, हम संभार के धइ देबे। रसोईया में धइ आया है ना, रसोईया में से केहू ना ले। अब बहरवा बंगलिया वंगलिया में हुआ था तो चाहे जे मर्दे खाए ले या मेहरुए कोई ले ले, लेकिन रसोईया में कोई हलबे ना करत है। अब हम ही नहाए ही और केहू नहाए ना, ना या तू नहाए यहाँ। अब आवे दे, जे आए ओके स्वागत हो जाए, ओकरे बाद जौन बचे वाका खाबे। बड़की जिज्जी हम बताए देत ही। ए बहिनी, तब के रोके है? केहू आए के चले जात, ओकरे बाद हम खुदे सारे मर मीठा बाँटि देइत है लोगन में कि खाए ले जा, नाहीं खराब है त हुए। अरे घर के मनई न खइहे तब के खाए? ए अम्मा, तुहूँ कहत ही ना जा मिठइया खाए ल्या। हाँ, नहीं तो बहुत इज्जत के बात यह है, उनके दोस्त बहकत है बहुत, तो ये कहत रहे 700 रुपया के मिठाई और नमकीन बिस्कुट लाए हैं, 500 के एक पौआ, जाना 2000 रुपया किलो का मिठाई है उ। फूका परे जाए वह मिठाई, हियाँ रोटी खाए का हिम्मत ही नाहीं, मिठाई खाबे हम। आग लागे बरे जाए, तबीयत ठीक है नाहीं है, मूड़ इतना पिरात है, पतोह कब से कहत है, चला खाए ला, चला खाए ला। एक रोटी खाए जाए के हिम्मत नाहीं, न तनिक दाल चाउर खाए ले, भात खाए ले, कुछ नाहीं। इनके मटका खा मिठाई खाती है, बरी जाए मिठाई। ए तो दवाइया लाए के देहे रहे न, खायू आराम नाय परा। ई कवन आदत या कि दवाई खाए के बाद कहि दा हमार तबीयत नाय ठीक है। आदत बनाए लेती है। हम कही थी बड़ी जनिया चली जा बस, हमसे ना बकवास करा। हमार है मूड़ पिरात, हम आदत नाय बनाए लेत ही। बीमार है, बीमार है, ई कौन बात याटे? यह कौनो तरीका है? चिरई जीव जाए लड़का खिलौना, तुका हर घड़ी उल्टवासिन काहे सूझी रहत है? हियाँ इतनी तबीयत खराब, यहाँ एक तनी के तेल तो ना मूड़े धरे आई, तनी हाल पूछे ना आई, ताना मारे चली आई। ये हमार पतोह ना, ये हमार उ होई गए यहाँ देवरान जेठान। बीमार यह है, लेकिन जबानी नाहीं बंदी है। एक बात सहि नाहीं सकतू, कौनो बात ही नाहीं है। जाते ही जाई दवैया का फिर से कहे आई डॉक्टरवा का आवे, उ देख के दई जाए, बस बताए के लायक नाहीं आराम भा। तै हमार सास नंद है कि हम तोहार सास नंद ही, जौन हम तोहार सही? फालतू वाली बात है। आपन काम करा जा, हियाँ फालतू बकवास न करा। रहे दे तू डॉक्टर वैद खिया जाए का। हमार बेटवे जब अइहें तब आए डॉक्टर वैद, ना अइहें ना आए, ऐसे मर जा। अरे अम्मा, हम तो मजाक करत रहे, तू तो चिढ़ गऊ। जाई था डॉक्टर का बुला के लाई थी। बेटवा संझा कहिए तब तक तो तू परेशान हो जाबू दर्द से। हाँ, तो आराम नाई है किंचो है। का का जानी कवन दवाई दइ गा रहा झूठ मूठ के। अच्छा तो अम्मा वही तेलवा लेहे आई और लगाए देई तोरे मुड़वा पर। जब तक बड़की जीजी दवइया लावत ही या डॉक्टर का बुलाए लावत ही। बड़ी समझदार बनी है छोटकी पतोहियो। आज जवन छीछा लेदर करइबे, जवन जेठौतऊ बखानत है, उनहू के बखान खतम हुए, बूढ़ऊ के। कौने चक्कर मा है। जाई डॉक्टर का कहि आई कि देख लेइहैं आई के बूढ़ा का हमरे। ऐसे उल्टी सीधी दवाइयो लाई के देहे रहन। मूड़ पिरात रहा, बखारे के दवाई देहे रहन, तो कहाँ से मूड़े के दर्द चला जाए? अब जाए के कहि देई, सही के दवाई दे दे, ना कहूँ हमरे झिनकू के बप्पा देख लेइहैं ना, तो हमार कुल सच्चाई पता चल जाए उनका। जाई, अब कहि दी, चला डॉक्टर साहब सही के दवाई दे दे। डोले सिकिया के नैया मोर पतर का बालमा, डोले सिकिया के नैया मोर पतर का बालमा। ए माई, जा घर मा चली जा। ललका, जा माई के लेके घर मा जा। हियाँ बैठा बौलाओ तनी पानी पत्ता। कहाँ गई तोहार जेठानी? उनका कहि दा कि ले आवे पानी वानी। जाइत है बेटवा। बैठी रहे दे माता जी का भैया, हम तनी देर बातचीत उनहू से कइ लेबे। अरे ना, ना, उनके मूड़ पिरात है, तबीयत उनके ठीक ना है ना। हमहू तो बतलावा जाए तो उनके चिढ़ लागत है, तो हँसी मजाक करे के है, उनका ना नीक लागे। वह जाए घर मा पहुड़े बैठे। का बताई भाई सऊदिया के, सऊदिया मा जान ले रुपया तो बहुत ही है, मेहनतियो बहुत ही है, लेकिन एक्को मिनट फुर्सत ना पाइत। दिन भर गाड़ी चलाई, दिन भर गाड़ी चलाई, दिन भर गाड़ी चलाई और रात भर चलाई। खाना मा केवल सब्जी सब्जी बनाए पाइत है, रोटी होटल से मंगाइत है। दुइ जने रहित ही तो कहा मन लाग जात है, नाहीं तो न लागे। अरे तो रुपयवो कमात हा भाई, ऐस वैस बात थोड़ा है। रुपयवा के अब यह जान ला कि वस तो ना बैंक बैलेंस होए पावत है, लेकिन लखनऊ मा जौन मकनवा लिहे रहन, वका बनवा के जमीनिया लिहे रहन, तैयार कइ देहन मकनवा। और यहूँ रोडवा वाला तैयार है, गउँवा वाला तैयार हो गया, तीन मकान बन गया। और अबहीं लड़िकन के पढ़ाई चलती है, यनही के बियाह गवन करे पाई जाइत, कौनो बिटिया बियह लेइत, तो बेटउआ के बेर चाहे हम आए के यहीं अपने हियाँ कुछ बिजनेस व्यापार कइ लीत। कहे से परिवारों से दूर ना रहा जात है बहुत दिन, बहुत ज्यादा मन लाग रहत है यहीं, कौनो मेर हुआँ रहित है बस। अरे परिवार के याद करत है कि यारो दोस्त का याद करत है? सही कहत हा, बिटिया उटिया का बियाह निपटाए ले तब मनई अथा पर निश्चिंत हुआ। और रही बात हमरो सबका याद करा करा, हम तो सोचेन आवत हा 2-4 लाख का मदद करबे, हमरो लेंटरवा लदे के बाकी है चारी कमरा पा दई देवे, फिर तोका दियत रहब धीरे धीरे। अरे देई जरूर भाई, लेकिन अपने कमवा शुरुआत कराए ही। सोचत ही मकनवा बन जाए, बिटिया के बियाहवा हेर के कई दी, फिर बिजनेस कई लेब कुछ रुपया इकट्ठा कई के, यही में बाझा ही। अरे ना, ना, हम मजाक करत रहन, अस कौनो बात ही नाई ना। और ई कहत रहन कि हमरो कमवा चलत है हियाँ, मतलब भर के कई लेइत है इंडियो में हम, मतलब भर के कमाई धमाई। घर बनवाए ही, कुल तो लदि गा है, चार कमरा के रहि गा है, छोड़ देहे ही। अब की बरसात में पानी खाए, तब बरसात बाद लदइबे। भैया हमार बम्बई से आवे आवे केहे बा, अगर आइ जाए तो रुपया उपया जौन लाए रही, यहरी हम जमा कराए दिए बैंक में, अपनो जोड़े रह, बटोरे रहबे, और दूनो जने के मिलाए के बरसात के बाद लदइबे। अरे भाई, उ तो हमहू जानत ही, पैसवा तोहार भयवो कमात है, तुहू कमात हो, कौनो बस थोड़ो है, लेकिन बरसात के बाद ना, बरसात मा लदावा, जौने पानी छत का मिल जाए बराबर। हाँ, हाँ, वह कहवैया रहे, उ निकरि गा बाद। अरे मलकिन, केतनी देर होइगा तू का पानी पत्ता लइके ना आया उ ललका? का होइगा? पानी वानी ना आया का वहीं? अरे भौजी, पाए लागी, का हाल है भौजी? खुश रहा भैया, बने रहा। हम तो ललका का दई के सब समझाए के चली गए रहन, गए रहन डॉक्टर का बोलावे अम्मा खातिर, अम्मा बीमार यहाँ। ए बड़की जीजी, एहरिया आवा। का एहरिया एहरिया करती है? आवा हियाँ पानी लाए के दे, भाई साहब बड़की जीजी, का बताई, जौन मिठाइवा धइ के आए रहू, ओहमा हम तो देखे ना रहन मिठाइवा है कि ना, उ कुल खाली है। नमकीनियो नाई है बिल्कुल, ओमा चुरकुनी बची है, बिस्कुटवो मा टूटहर टूटहर बचा है, निकवा को नाई ना, कुल पता ना का होइगा। हम तो बहरवा अम्मा के लगा रहने, हम जनबो ना भएन कब मा का, हम देखइ ना पाएन कुछ, मा बाय ना, बस झोराई से खाली बा, का लाई दे दी। का? ई का सुनत ही हमें? तोहरा बिल्कुल ना तमीज है, नकटी पैदा भय हा तू। जब से आयु हमरे घर मा कई कांड तू कई चुकी, हैं? ई बतावा, तोहरे इतनी आग लाग रही, कुल अपना भकवास ली, वो कहत या का जनी का बा, थैलवा खाली है। सबेरन समझाए न, बड़े जने के दोस्त आवत है सऊदी अरब से कमाई के, और 700 के मिठाई और कुल लावत है, मारी नाक पछाए के धई दियो, और घर मा अब कुछ और हइयो नहीं है कि लावा दई दी, पानी पी लिए। हमार विश्वास माना बड़की जिज्जी, हम अँखियो नाई देखेन, कहाँ कसम खाई लेई हम, अपने सुहाग के कसम खाई लेई, हाँ, लड़कन के खाई लेई हम, का बताई? का सुहाग के खाई लेबू? तोहार सुहागवा हमार कुछ हइये ना। अतना दिन देवरे के अपने मुहानन छुहानन चलब, हम झूठे तोहसे कसम खवाउबे, पेटही कहूँ के। तू खाए, तोहार बूढ़ा खाए, तू ही दुइनो जनी महा और केहू ना खाए वाला है। अरे, ई कैसी बात करत यह बड़की जिज्जी? हम ऐसे कैसे कह सकी थी? ए बड़की भौजी, ना नाराज ना हो, रहै दे, लइगा होए चूहा उहा लइगा होए, खैंची लइगा होए, कौनो बात ही नाई ने। और कसम वसम का खाओल, हम पियासे नाई रहन, सही पूछा तो भैया से पूछा, चौराहे पर चाह पी के अउबे भैन हम हुए ना हूँ, चाह पियाए के लइके आयन, समोसा खवाए के, कौनो बात नाई ना, कुछ लड़ाई झगड़ा ना करा, चली थी भाई साहब हम। हाँ, सही है बात, हम ले जाता ही उनका चौराहे पानी वानी पियाई देबे। कोई न बात नाई ना, कोई खाइन ले हुए घर के तो ओमा लड़े के जरूरत नाई ना। अब तोहार इतनी हिम्मत होती है तो हमरे महतारी का कहत यहाँ है, ई अच्छी बात ना है। हमार महतारी 2 दिन से मूड़े के पीरा से उठत नाई, ना खात है, ना पियत है, वो मिठाई चोरावत यहाँ है। तोहार महतारी ना खाई, तोहार भैया खाई। हम तो ले जाए झोरवा धई के चली आए हैं। भाई साहब, हमार यकीन माना, हम कुछु ना खाएन है। हमें सबका यकीन है, तू घर का जा ललका, इनके बात मा ना आवा। ये मोटका जौन यहाँ बहुत कुछ बोला थी। हाँ, हाँ, ई तो अपने परिवार के बात ही ना, तब जाओ घर का, अब हमरे परिवार से कोई आए हो तो कुछ बात है, तब पता लागत। हम कहन हियाँ से चली जा, हम कही थी भैया चली आओ, चली चौराहवा पर। पावे त सास पतोह हमहू का ली ली ले, सबके नजर में देखावत ही कि हम सब थोर खाई थी, हम सब नाय खाई, वे बीमार यहाँ, ये दुखी यहाँ, तब खाई के लइगा भीत पाख, मुँह से इतना ना तुरंत साफ कई दिया भाई, धई के गए हम। अम्मा हो, देख ला अब, अथा के चोरी लगावत ही मिठाई के, नमकीन बिस्कुट के, कबो न खाएन, आज खाई लेबे हम, हैं? अरे छोड़ा, तू हटावा, जा तू अपने घरे जाए के तैयारी करा, पैसा पेटीएम कई दई है भैया संझा का, तो जाओ दुकान से कुल सामान ही ले लिहू। अपन तोरे भतीजे के मूड़न है, तो ओका जौन कपड़ा लत्ता सब कुछ दिए खोए ले लू और निक के तैयार होइके काल सबेरे चलिए, जा तू अपन तैयारी करा। एकर हम ना बाज आई, मटकी खुदे खाए ले हुए, ना खालिन झोरा धयाए हुए, हमरे सबका फंसावती हुए। ठीक है अम्मा, जब तुम्हें विश्वास है तो हम अब अपने का गलत नहीं मानी थे, हम तोरे सथवा सथवा तो गए नहीं। ई हमार छोटकी पतोह बेचारी बहुत परेशानी रहा था ये मोटकी हथिया नंदन से। ई मोटकी हथिया नंदन ना कुल कांड खुदे करत है और लगाई दे पतोहिया का हमरे नहीं हमका कह दे। गगरी कुचरी में ढक्कन है, हमरे ये पतोह के मुँह में ढक्कन नहीं है। काली ओकर नैहरे जाए के, आजे से ओकरे जीव का गरहन लगाए दी ताकि उ खुशी से ना चली जाए। पूरा हरदम यही मेहनत करे, काम करे, यही रहे उ। और ये हाथी नंदन घूमे, इनके जब जीव कहे तब ये नैहरे चली जाए, इनके जब जीव कहे ये ससुरे चली जाए। ये अपना का बहुत लगावा थी। घर मा ना रहे तो ये रोटी ना मिले। पतोह हमार छोटकई, और ये दिन भर घुमाइन पर रहा थी, टूर करा थी, सोचा थी हमरे बराबर कोई है नाई समझदार, लेकिन इनके साथ अकिल हमरे घुटना मा है, जितनी अकिल इनके मूड़े मा है, बहुत ज्यादा ये बनी जाती हैं। अब काल्हि ओका जाए का है, आज हम ओका 10,000 रुपया दइ दी, जाए अपने भतीजे के मूड़न करे। बेटवा हमार नाय रहत है ना, वका ये फायदा उठावत ही, दबाए के राखत ही। इनका मर्द रहत है, ये मुट्ठी में किहे हैं अपने मर्दे का। का होइगा बच्चा हमार, का होइगा बतावा? अब का होइगा? घर मा साँप वाँप निकरा है का? हैं? कुछ कीरा जोगर देख लिहू, डेराइ गऊ। का होइगा बच्चा हमार? नाहीं अम्मा, कोनो कीरा बीछी नाहीं निकरिया। अम्मा हो, हम आपन झुमकी निकार के बहरे धई के आ रहन कि पहिर के जाबे अपने भतीजे के मुड़ने मा, हमार झुमकी गायब होइ गए। का कहत है ललका, त झुमकी गायब होइ गए? हमरे घर मा आजकल होत का है? कहूँ मिठाई गायब होती, कहूँ झुमका गायब, सोनवा वाली, बियाहवा वाली झुमकिया गायब कइ दिहू। हाँ बड़े जने, बियाहवा वाली झुमकिया हमार, हम निकार के कुल गहना वहना धई के आ रहन कि कपड़ा लत्ता पहिर लेबे, झुमकी उमकी आजे पहिर लेबे, हमार झुमकी गायब होइ गए। वाह, साई खबर नाई है कौनो चीज के। दादा, जब देखा, जब अबहीं मिठइया हेरानी रही, तो हमरे रिसिया लाग रही, बहुत अकिल बतावत रहो। अब आपन हेरान है, तो केस बुलुक का छानत यह। कहूँ ना गए है ओकर झुमकी, यही घर मा है। सीधे लाई के देत यहाँ कि ठीक न होए हमसे। बहुत तोहे हम बर्दाश्त कइले हन। ओकरे बियाह के झुमकी है, लाई के द्या। अतना रुपया नाहीं है कि हम बार बार बनवावा जाए ओका। लाई के द्या। कुल मिठाई खाइ ली हाथी नंदन हमार, तब जाए के कहती है खाली झोरा धयाई हुआ। फिर कहती है तू तो सास पतोह खाइ लियो। आ उ हमका खाब परसत खवावत रही दलानी मा, तो ओकरे भीतर मा ये हली रही। यही जाने जो हम कहे भीतर हम का करत यहाँ, तो कहती है कुछु ना, बहारे गए रहन, ना हुआ कुचरी ना कताउर, ये भीतर बहारत रही हुआ का। देखे चला हो, देखे चला, अपने माई के देखे चला। तू हम्मे मिठाई देहा, लइगेन रसोइया में धई के चली आएन। आ हम हियाँ आएन, चली गएन त डॉक्टर बोलावे बूढ़ा खातिर। ये बूढ़ा हम्मे चोरी लगावत यहाँ। अब इनके कमरा में गएन, इनके भीतर बहारे। अब ये हम्मे कहत यहाँ तू झुमकी चोराए लियो। ई काव कहत हा? सब जने, हमरे कुछ नाय समझ मा आवत। बड़का यस नाय कह सकती अम्मा, हमें विश्वास है अपने मेहरारू पा। हाँ अम्मा, जब भीतर मा से हमरे निकरी ही, तो ये हाथ पीछे के रही, हम बल्कि कहबो भाई बड़की जीजी पिछवा का लुकवावत या। यही ले आ, यही ले आ बस। मिठाई खाई के, नमकीन चबाई के, आ पानी पी के आए रही। गिलासे के बारी पर लिपस्टिक लाग रही और मिठाई लाग रही। आ नमकीन के ओहमा दाना गिरा रहा, जैसे भकर भकर खाए रही। ये का जानत यहाँ हम सब इतनी पागल यही, जवन मर्जी तवन लगाई दे। तोहरे आगे तोहरे महतारी का भयो का चोरी लगाई तब तू नाई बोल्या। अब तोहरे मेहरारू के चोरी लागत ही तो तू बहुत बोलत है। कैसे बोलत हा तू? अबे तक तो हम ई जानत रहेन अम्मा कि मटकी हमरे गलत कहत है कि तोहार अम्मा हमरे साथे भेदभाव करत ही, लेकिन आज हमरे विश्वास परि गा कि तू छोटकी पतोह, छोटकी बेटवा का मोहातू, हमरे सबका नाय। आज हमरे मेहरारू के चोरी लगावत यहाँ। हम अब तोहरे साथे रहबे न करब, वनही के लइके रहा जेकरे साथे तू राजी हा। हमरे मेहरारू के चोरी लगावत यहाँ। देखे चला हो, देखे चला। अबे तक तू कहत रहे ना कि तोहार अम्मा यसी नाय न, तोहार भयो यसी नाय न। अब देख ले, हमरे साथे ऐसे ये सब दिन भर करत रहती। अरे ओ सुकुट्टावा, जा हथिया नंदन का लइके अलग रहो, तोहरा हमें जरूरती नाई है तनिको। समझ में आई? चट्टी निकहूँ के। अलग तो तय होबी, पहिले ओके झुमका दई के जाबी। चला तय हम पहिले झारा लेबै, तब तहका अलग करब। तोर भीतर यही ओरी है, आपन बर्तन उठा ला अपने बियाहे का, बनाओ खाओ। और हम तार राशन पानी अलग कर देब, हम खुद न राखब तहका। चला बच्चा, तोहार पहिले हम इनके भीतर का झारा ले आई, तब बताई थे। नाय, नाय, हम अपने भीतर के झारा तुहे ना देबै। काहे के देई, कौन हम चट्टिन यही? नहीं, हमार भीतर का झारा कौनो लेक जरूरत नहीं। हमार तोहार विश्वास खतम भा, हमें तोहार कुछ ना चाही। राशन पानी, अनाज दाना हम कुल कइ लेब इंतजाम, हमरे रुपया है। तू आपन बेटवा पतोह लइके अलग रहो बस। काहे के ले देबे? चोराए बाटी तब्बे तो तू मिला हा, हमें लागत है। चला बच्चा, अंगना में चला तू, तोहरे ताईं हम दूसर झुमका बनवाए देबे। ये कौने भूल में बाटी, इनका हम वह घर में ना हलाई देबे। ई वाला घर इनका देई थी और वाला घर तू ले। अहे मोटका, कान खोल के सुन ले, उनके घर के ओर मुँह न कियो। जाए द्या, अपने बियाह के बर्तन वर्तन कुल इही घर में धरा है। और रही बात, आपन भीतर खाली कै लाऊ। आज हमरे जितबे हमरे मेहरारू के सब चोरी लगाए रहा हैं। काल का अगर हम ना रही तो ये हमरे मेहरारू का गति करत जाते हैं। और खाब बनाए के तैयार राखियो, दाल भात बनायु, और हम आवत ही खेते के लगे से, ओका ट्रैक्टर वाले कह के आए ही खेत जोती दिए। ठीक है जी, हाँ, हम बनाए रहबे। तुहें दुखी होए का कौनो जरूरत ही नाई ना, हम ही ना बा जियत। आज हम अपने चाल में कामयाब होइ गएन। आज माई पूत का अलग कराए पाएन, वह परिवार से अलग कराए पाएन। अब आज हमरे हाथ में झुमका आइगा। चली अपने माई का ई खुशखबरी दी हम कि माई, आज हम अलगवावे में कामयाब होइ गएन। सास पतोह का तो नाई अलग कर पाएन हम, लेकिन बाप महतारी बेटवा का जरूर अलग कर देहन। हेलो अम्मा, हाँ नमस्ते अम्मा। अरे, ई का, हम तो रुपयवा भुलाई गएन। जाई घर में से लेहे आई रुपयवा, तब जाई ना ट्रैक्टर वाले काव दिए, सार फिर लौटाए घामे में हमका। अरे, अबे तो ई रोवत धोवत ही रही, अभी कैसे हा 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 कह के बतलात है। लाओ सुनी के का कहत है। अरे अम्मा, ऐसी खुशखबरी तुहें सुनाइब ना कि तुहूँ सुन के हैरान हो जाबो। माई पूत का आज हम अलगाई देन, आज हम्मे बूढ़ा अलगाई कई दी, इतना अत्याचार किहन। और रही बात उनका सास पतोह का तो ना कह पाएन, लेकिन भविष्य में कोशिश में रहबे, उन्हों का अलग करबे। और उनका झुमकियो चोराई लेहन हम, मिठाई उठाई कुल अपना खाई लेहन, और लगाई देहन उनका सास पतोह का, और झुमका चोराई लेहन उनका। हाँ। काव, अम्मा हमार सही कहत रही, ललकी कुछ ना किहे रही, यह खाए रही मिठैया, ओकरे नाव लगाए दीस। ई तो हमें गजब फंसाइस। अच्छा रहा कि हम भीतर ना खाली किहे रहन। आज हम इनके करिहइयो तूर देब, ये का समझे यहाँ। अरे अम्मा, देखे चला अबे हम कवन कवन साजिश रचित है। देख लू, एक दिन हम बूढ़ा के खेत वत अपने नाव कराई लेबे। अरे मोरे माई, लई लिही जियरा हमार हैया काटा। अरे राम, तूरी दिहिस करिहैया हमार। अब ई कौन तमाशा लगाए है दूनो परानी, हैं? अब जब अलग कई देन तो जा सुख से रहा। अब हमें का तेहा देखावत जात हा? ई दुआरे मारपीट कई के गाँव बेइज्जती करावत है। अम्मा हो, आज हमें एक मारी ले द्या, समझ्यो? इतना ई रचनाकार यह है, यह मिठाई कुल खाइस और लगाए दिहिस तोहका दू जनी का। अब यह ललका के झुमकी धरे है और चोरी कहत यह हम नाई के, घर बंटवावे खातिर ई करत रही। ई साजिश रचत रही तुका दू जनी का अलग करे का, लेकिन ई होई गएन हम तू अलग। एका हम कुल सुन लेन, महतारी से फोने पर बतावत रही। एका हम आज जम के कांड़ब, तू बोलियो ना, हम कहूँ ना अलग होत ही। एका रहे क होए तो ढंग मा रहे घर मा, ना ई अपने माई के लगे जाए, जेकरे साथे ई पढ़त ही है ट्यूशन। हे अम्मा बचाई ले, हे बूढ़ा बचाई ले, हे ललका बचाई ले। छोड़ो, दूर हटो, दूर हटो। अरे दिन भर के भूला अगर संझा का घरे लौट आवे का भूला नाई कहते। आज के बाद ना करिहे यस। हटो, दूर हटो, मारपीट हमरे घरे कबो न भय। आ तू मारपीट करत हो। ए अम्मा, आज से गलती ना होए, हम घर मा फुट मस डारे वाली रहेन, लेकिन बहुत गलत कई देन हम। ललका तोहार झुमकी चोराए ही, दई देबे आए, हमें माफ कई दे, बचाई ले जा, हमें ना मार डरिहे ये झिनकू के बप्पा। ए बच्चा, ई बरवा घामे में नाई सफेद बा, उमिर से भा। हम रोज इनका चाल देखत रहेन, ये हमरे ललका का बहुत तसीहा दियत रही, लेकिन हम बोलत नाई रहेन। हम कहे जाए दा, कभो तो समझ आ जाए। आज ये इतना सर से ऊपर पानी कई दी कि घरन में ये चोरी चकारी करब शुरू कई दी, ओका बदनाम करावा चाही। यही लिए हम फैसला किहन कि हम अलग कई देइत है। आज तोहरे आँखी के आगे सच्चाई आई गे, तब आज कहा मान गया। हाँ अम्मा, सब समझ में आइगा। आप सब भैया बहिनी लोग बतइहें, हमार फैसला ठीक रहा कि नाय। हम इनके सामने अलग होए के नाटक करेन और हम इनका 2-3 दिन परखित, ओकरे बाद हम जानित कि ये का करा चाहत यहाँ। ई तो तुरंते फल आइगा हमरे सामने। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।